मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। ओ मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। तोहरे बिना मैया मलिया न आवै, तोहरे बिना मैया मलिया न आवै। मलिया न आवै मैया, मलिया न आवै। गजरा गुछत लागै देर, भवनवा में आवा चली। मैया गजरा गुछत लागै देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। आवा चली मैया, आवा चली। ओ मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। अरे दखिनहा बहिनी, यही सैती दुर्गा पूजा आवे वाला बा, मैया रानी के दिन आवत बा, नवरातम के दिन आवत बा। अरे बहिनी, ये जान लिया, मना में हरदम देवी माई के भजन पचरा सब गूंजा करत है। हो अम्मा, फुरै कहतिया है, देवी माई के पचरवा हमरो मन में हरदम आवा करत है, और हरदम हम देवी माई के भजन यही गावा करी थी यही साइत। बहिनी, हम तो इहे मनावत यही के तरह हाली आवे दुर्गा पूजावा, दुर्गा माई आवे। अरे बहिनी, केतनी रौनक रहत है गाँव भरे में, केतना नीक लागत है, देवी माई के भजनिया 24 घंटा बाजा करत है। हाँ दखिनही, फुरै। हाँ तो फिर चलती है बूढ़ा आज मेलावा देखै। यस मेला हो दखिनहा बहिनी? जा हो अम्मा, आज 2 अक्टूबर ना हुआ, आज भगवती नगर के मेलावा हुआ ही ना, भुलाई गई बूढ़ा। अरे नाई हो दखिनहा, भुलान नाई है। अब हम कहा जा बूढ़ ठेल मनई मेला देखे, कौनो ढकेल दे वही मेला में तो हाथ गोड़ वैसे लूल लंगड़ भवा बाटे, वही में चटाई जाबे। आ तोहरे सब जा बहिनी मेला ठेला देख के आवा, हमार उमर गए मेला वाला देखे का। तो बहिनी हम बैठ के बस यह माता रानी ये देवी माई के भजन गाई और का। हमरे सबके मेला ठेला वाला जमाना गवा, बहुत मेला देखे। अरे चला, कौनो बात नहीं ना अम्मा, घरहू तो रहे के चाही, घर रखावे के ताई केहू ना केहू मनई। बड़की जीजी तो चलती नहीं, कहो अम्मा। हाँ, मोटका कहिए से करारत यहाँ कि अम्मा मेलावा देखे जाए के बा, अम्मा मेलावा देखे जाए के बा, तो हम कहें जा चली जा देखी आवा। तो अम्मा तैयार हो गई बड़की जीजी कि नहीं अबहीं? दौड़ा देखा वही घर में होइहैं, कभे से तो सजत यहाँ है मोटका। खाना पीना जब से बनाए के धरे हैं तब से तैयार हुअत हैं। का जानी अबहीं ले तैयार भई कि नहीं? बड़की जिज्जी, अरे या बड़की जिज्जी, जिज्जी, अरे या बड़की जिज्जी। हाँ दखिनही, हाँ सुनती हई। अरे बड़की जिज्जी, का करत या वही कोठरिया में हल के? तैयार भई कि नहीं अबहीं जिज्जी, मेलावा देखे चलबू कि नहीं? अरे रह जा दखिनही, रह जा, बस 5 मिनट और, तैयार होई गे हई। इंची है कजरवा लगाई ली बस। ए जा हो बड़की जिज्जी, तनी उतैली करा। का भवा भाई, तैयार नाई ना मोटकी? हाँ, तैयार होती है बूढ़ा, तैयार होती है। अब बड़की जिज्जी टेम लगाबे करत तैयार हुए। हाँ, मोटका वैसे सजाबे करत ही, जैसे जानी परत है बाराती जाती है। अच्छा या बहिनी, तोहरे सबका तो बतवहिन का भुलाइ गए हो बहिनी। आज हमरे सबके हियाँ बहुत बड़ा मेला हुए है। आज बहिनी, आज 2 अक्टूबर हुए गांधी जयंती, तो हमरे सबके ही भगवती नगर का मेला लागत है बहिनी, बहुत तगड़ा मेला लागत है। 2-3 दिन का मेला रहत है। हाँ, इतना बढ़िया जबरदस्त कुश्ती उश्ती हुअत है कि का बताई बहिनी, बड़ी भीड़ हुअत है, कचर दुम भीड़ हुअत है एकदम। अरे बहुत भीड़ हुअत है एकदम, गोड़ धरे गल्ली नाई रहत, तरी भीड़ ही रहत है वही मेला में। नौटंकियो तो हुअत है 3 रोज ले, रतिया में हुअत है मुला नौटंकिया, आ नौटंकियो देखे के ताई बड़ी भीड़ रहत है। हाँ बूढ़ा, हाँ नौटंकिया हुअत है, कलिहा से जानो चालू बा नौटंकिया, आज मेलावा हुए। अरे बहिनी, वही मेलावा में जवन बाई गइयो भैंसियो के मेला लागत है, हाँ, पड़िया पड़ावा भैंस कुल बिकात ही। हाँ बहिनी, हाँ, एक बार मनई का मेला रहत है, कुश्ती नौटंकी, आ मेला झूला झाला सब लाग रहत है, एक बार वही में भैंस पड़िया पड़ावा के मेला रहत है। जेका जेका भैंस वैंस खरीदे के रहत बहिनी, जात है मेला में, खरीद लावत है भैंस वैंस बढ़िया देखी के। हाँ, बड़ी बढ़िया बढ़िया भैंस मिलत है, सस्ते का सस्ते दाम में। बैल वैल सब रहत है, जेका हर वर जोते के रहत है, बैल वैल खरीदे जात है बहिनी। है तो सब जनी ज्यादा सोचा विचारा ना हो बहिनी, हाली हाल तैयार होइ जा, भगवती नगर के मेला में मिली सब जनी। ललका जिज्जी, मोटका जिज्जी, और हाँ, दखिनहा, हमसे माने। वही मेला में मुलाकात हुए अपने सबके मेल भेंट। हमरा सब आवत है मेला देखे भगवती नगर के। हाँ, वीडियो देखे वाले दर्शक भैया, बहिनी, दीदी लोग, जे जे मेला देखे आया, आ कमेंट करके बतावा जाए, हाँ, भगवती नगर के मेला जे जे आई देखे। चलो दखिनही, चलो, तैयार होइ गए हम, चलो तैली। नीक लागत है दखिनही, बताओ नीक लागत है कि नहीं? ए बड़की जिज्जी बड़ी नीक लागत यह, फुरे हो जिज्जी बहुत सुंदर लागत यह। राम कहती है जिज्जी तुमका देखिन के मेलावा में चार जने गिर जाई हैं। दखिनहा हो नहीं के, हमका तू बोली सुनावती है। नाही हो बड़की जिज्जी, तू तो वन्ना सही का भड़की जात हो। अरे जिज्जी, फुरे बहुत सुंदर लागत यहाँ, तू मजाक नाहीं करत है जिज्जी, बहुत नीक लागत यहाँ। सुंदरी हम हइये है तो सुंदरी लागब ना। हाँ? मोटकउ नहीं के जवानी झुलनी उलनी पहिर के जात यहाँ न मेला देखे, वही मेलवा में कउनो नोच के लइके भागी जाए तहार झुलनी झुमका, हाँ, नकिया वकिया कटि जाए वही चक्कर मा। देखत यहाँ बहिनी मोटकउ के, जाती है मेला देखे, मेला में वैसे भीड़ हुवत है, कचर दुम्मा भीड़ हुवत है, देश के मनई वहाँ चोर लफंगा सब टहरा करत है। ये मोटका सोने के झुलनी पहिर के जाती है, सोने के हार पहिर के जाती है मेला देखे। हाँ? ना हरा हरवा नोच ले मोटका, गटइया वटइया तहार कटि जाए। अरे भगती बूढ़ा कुछ ना हुए। हाँ, पहिले के जमाना गवा कि चोर वोर जवन गटई मा के चेन छोड़ के लइके भागी जात रहे, झुमका लइके भागी जात रहे, वो सब जमाना गवा। अब जगह जगह कदम कदम पर पुलिस टहरा करत है मेला भरे मा। केहू के कउनो डरी ना, ना जानी बूढ़ा, आराम से बढ़िया मजा से मेला घूमा टहरा, फुल आजादी से, कउनो दिक्कत ही ना, ना चोर उचक्का के। ए मोटका, तोहरे बड़ी ढेर अकिल होई गई बाटे। आ जाते हो ना पहिर के मोटका, जा, जब आयु लुटवाए के त पता चले, जब चोरवा लइके भागी जाए। अच्छा ए दखिनाही, चल अब चल, हाली नाही ये बूढ़ा मरी है, अब दिमाग खराब कर रही है। हाँ, बढ़िया सजे धजे है तो। जा मोटका जा, तुहका समझाए कउनो फायदा बाई नाई। तोहरे दिमाग में हमार बात घुसे वाली बाई नाई, कहा नाई ना, भैंस के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराए, वही हालत तोहारी बाई। अच्छा अम्मा, बस ही करा, बहुत ढेर ना सुनावा, हाँ, जानी कि नाही? आ जवन कुछ लावे के होए बताई दिया मेलावा मा से, नहीं तो कहा कि हमारी ताई है ही नाई लाई, हमारी ताई हो नाई लाई। हाँ? का लउबू का, कवनी मारे हम कही हीरा मोती गहना गुरिया पहिरी थी। उहे खाए पिए वाला सामान लेहे आयु, चाट लइ लिहू बढ़िया तीत तीत चार पत्ता, जलेबी 5 किलो लइ लिहू। अरे मोरी बहिनी, चार पत्ता चाट, 5 किलो जलेबी का मुँह नाई। अरे बहिनी, बूढ़ा के पेट हुए कि टंकी? हाँ? और बतावा अम्मा, और का लावे के बाय? केला मिले अगर बढ़िया तो केला लइ लिहू दुइ चार दर्जन। हाँ? चाउमीनिया नाई लावे के बाय अम्मा, चाउमीनिया नाई लावे के बाय? नाही, चाउमीन फाउमीन न लाई हमें, हैं, केचुआ की नाई, हमें नाई नीक लागत। अच्छा ठीक बाय, तो फिर जलेबी, चाट और केला, तीन चीज लावे के बाय, हैं? हाँ, हाँ, लइ लिहो। पिठवा मिले तो पिठवा लइ लिहो 2-4 किलो। पिठवा भले रहत हो बहिनी, धरे रहे डिब्बा में भर के, पानी वानी पिए का, चार ठो निकाल के खाए लिए, पानी पी लिए, बहिनी मजा आ जात है। अरे चटवरी बूढ़ा हई हो बहिनी, यही तो हमारे सबसे ज्यादा चटवरी हई बूढ़ा। अच्छा ठीक बा अम्मा, चलत हई तो फिर। चल दखिनाही, चल हाली चल। हे राजा हमके मेलवा घुमाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा, मेलवा घुमाई दा हो मेलवा देखाई दा, मेलवा घुमाई दा हो मेलवा देखाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा। मेलवा घुमाई दा हो चटवा खियाई दा, चटवा खियाई दा हो चाउमीनिया खियाई दा। हे राजा हमके मेलवा घुमाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा। मेलवा घुमाई दा हो झुलवा झुलाई दा, मेलवा घुमाई दा हो झुलवा झुलाई दा। हे राजा हमके मेलवा घुमाई दा, हे राजा हमके झुलवा झुलाई दा, हे राजा हमके झुलवा झुलाई दा। हे राजा हमके मेलवा घुमाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा। बड़ी कचर दुम भीरी बाई मेलावा मा, बड़ा तगड़ मेला लाग बाई। हाँ हो बड़की जीजी, फुरे बड़ी भीरी बाई। यही मेला में हर साल भीड़ हुअत है, इसे मेला वही लागत है, ई बहुत बड़ा मेला बाटे। टहरे रहा, बस घूमे रहा, मेला खतम न हुए पाए। हाँ हो जीजी फुरे। हे देखा बड़की जीजी, हे देखा केतरी नीक नीक चुरिया बिकाती बाय। कहाँ रे दखिनाही, हमें त नाई देखाती बाय। ए बड़की जीजी देखती ना एकदम सोझावे त बाय तोहरे सामनवे वा बुढ़वा बेचत बाय, देखती या केतनी बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर देखाती बाय चुरिया बा, चमकती बाय चमक चमक। अरे हाँ हो बड़की जीजी फुरे बहुत नीक नीक चुरिया बाय। चला जीजी चला ले आवा जाए। अरे बुढ़ऊ दादा, का भाव दियत है चुड़ियावा? कै रुपया दर्जन दियत है? अरे बच्चा, लइ लिया जा, कै दर्जन चाही? पहिले दमवा बताउत्या बुढ़ऊ। हाँ? अरे बच्चा, ज्यादा महंगा नाई ना, 50 रुपया दर्जन बाय। बतावा कै दर्जन दी? बहुत बढ़िया नंबर 1 के चूड़ी बाय। 50-50 नाई, 25 रुपया दर्जन दिए के तो दिया। तीन जनी हई, मने 2-2 दर्जन चाही, 6 दर्जन दइ दिया जाना, 25 रुपया दर्जन मा। अरे नाही हो बच्चा, तू तो हमार घाटा करवाई दियबू। 50 रुपया दर्जन और 25 रुपया मा कैसे दइ दियब दादा? हमार तो बहुत घाटा होइ जाए। ललकी, ई बुढ़वा बहुत ठगत बाटे, रहा दे, चला और कहूँ का खरीद लियावा जाए। इतना बड़ा मेला बा का और कहूँ चूड़िया ना मिले? बहुत चूड़िया मिले अबहीं। हाँ जिज्जी, महंग तो हइये बा, वोला बड़ी नीक बा चूड़ियावा जिज्जी। अरे रहा दिया बड़की जिज्जी, रहा दिया, कौनो जरूरत ही नहीं ना, और कहूँ खरीद लियावा जाए, बहुत चूड़िया मिले अबहीं मेलावा भरे में। 50 रुपया दर्जन, 20-20 रुपया दर्जन चूड़िया मिलत है, 50 रुपया दर्जन बतावत है बुढ़ौनू। हमरे सबका लूटे पर लाग है। अब बड़की जिज्जी चला, चला अंते कौनो दुकानी पे। हे, हे, देख रे ललकी दखिनाही, केतना बढ़िया बढ़िया सामान बिकात बाय किचन वाला। केस बढ़िया बढ़िया चौकवा बेलनवा बाय, एकदम चिक्कन चिक्कन। बहुत बढ़िया बढ़िया बर्तन बिकात बाय लकड़ी के। आहो बड़की जिज्जी, बढ़िया बढ़िया त हइये बाय। मुला महंगा बाय वैसे, जैसे नीक बाय बर्तनवा वैसे पैसवा एके बड़ा महंगा बाय। अरे महंगा महंगा नाई न रे, जवन पसंद आवे तोहने के लई लिया, बड़की जिज्जी हई। अबे पटरिया लिया जाए अपने सबे का, दुकानदारवा का, हाँ। बढ़िया सही भाव लगाई के लई लिया जाए। का महंग? जवन जवन बढ़िया बर्तन तुहे नीक लागे लई लिया। हमरे घरे त कुल बर्तन हइये बा बड़की जिज्जी, ये एकठी चौका बेलना लई लियती हई। ला ले दखिनाही लई ले, हमहू चौका बेलना लई लियब। अरे बूढ़ा काटई गरम जलेबी कहई मदाहिन आवती बाई। बूढ़ा काटई गरम जलेबी कहई मदाहिन आवती बाई। कहई मदाहिन आवती बाई, कहई मदाहिन आवती बाई। बूढ़ा काटई गरम जलेबी कहई मदाहिन आवती बाई। बूढ़ा काटई गरम जलेबी कहई मदाहिन आवती बाई। भैया, जलेबी वाला भैया, 5 किलो जलेबी बढ़िया गरम गरम ताजी जलेबी पैक कइ दिया पार्सल। और 5 किलो तौल दिया अलग से, हमरे सबका खाए की ताई। हाँ? अरे हाँ हो बहिनी, गरम गरम जलेबी वलेबी खाए मजा आवत है। हाँ, घरे पैक कइके लइके जा बहिनी, होइ जात है गुलगुला। सब मजा खराब। ऐसा रहा त बढ़िया गरम गरम कुरकुरी जलेबी खाए लिए मजा आइ जात हो बहिनी। हाँ? अच्छा, ए बड़की जिज्जी है, यही लागे चला चटा वटा गरम गरम लइ लियावा जाए, आ खाए पिए वाला जवन सामान हुए लइ लियावा जाए, चला कहूँ बढ़िया जगह जहाँ हुए खाली वहीं बैठी के आराम से खावा जाए। अब वही लागे अब मेला वाला टहरा घूमा जाए। आहो जिज्जी, बड़ी भूख लागी बा। हाँ, हाँ, चला कहूँ बढ़िया गल्ली देखा जहाँ खाली हुए वहीं बैठ के खावा जाए। लावा भैया उतैली तौला, का जानी काव लखत हा चुअरिया सा। अरे बड़ी मजेदार जलेबी बा, एकदम रस भरी जलेबी। मजा आई गई खाई मा। अरे बड़की जिज्जी, वैसे त खाती नहीं बा जलेबिया बड़ी बढ़िया, काहे ना मजा आए खाई मा। आ ललकी पूरा दखिनाही, बहुत बढ़िया जलेबी बाय, खाए के तनहा ना देखा, खाते काहे ना। खावा जात बा बड़की जिज्जी, खाओ, खाओ, खावा जाए। गुरही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलावा में। गरमै गरम छना यही तेलवा में, गरमै गरम हो छना यही तेलवा में। गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में। हे राजा हमके मेलवा घुमाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा, मेलवा घुमाई दा हो चटवा खियाई दा, चटवा खियाई दा हो समोसवा खियाई दा, हे राजा हमके मेलवा घुमाई दा। हाँ? हे राजा हमके मेलवा घुमाई दा। अरे मोरी मैया, हमार झोरवा का होइगा दादा? अरे का भवा बड़की जिज्जी? अरे ललकी दखिनाही, हमार झोरवा का होइगा बा? बड़का झोरवा हमार। कहाँ धरे रहू बड़की जिज्जी? तोहरे लगा बाय नाई झोरवा तहार? कहाँ धरे रहू जिज्जी, कहाँ? अरे यही तो धरे रहे अपने पछावा। देखत ही हमार झोरवा ही नाई ना। आही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, मने कौनो लइगा तहार बड़का झोरा। लइगा कौनो। हाँ? आही रे मोरी मैया, बका हुए। का जानी कवन हैया काटा रहा, हमार झोरवा उठाई लइगा बा चुअर। आहो बड़की जिज्जी, वैसे तू हइये हउ। आ तू पछावा काव करे धरे लागी झोरवा पर, हियाँ अगवा नाई धई पाई हो।